मार, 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 मार। मार दी? हाँ, मार, मार, मार। बिना लाश के लागत बा। किनारे चल तो। हट जा, हट जा, हट जा, ना तोहे लाग जाए। हाँ, ठीक बा, एक हियाँ मूंद दे। हाँ। हाँ, लग गया ना पेड़? हाँ, लग। हाँ, एक चाचा, हम थक गए, तो लगाई दे पेड़वा। लावा, एक ठी हमें दे। ले। एक लाठी पकड़ा तो। इतनी दूरी ठीक बा ना? हाँ, ठीक बा। हाँ, एका मूंद दे भरा भर तो। एका सीधा करा, ना टेढ़ होई, ये सब कहिया लंगड़ावा हम लगाए हैं। का हो, ई का करता तू सब? कैसे पेड़ लगावत हा, बतावा हमार? अरे हमारे हाथ लगावत है। कैसे तहार है? हमार स्टे बाटे। अरे स्टे बाटे त हम एक कोने लगावत है, कौन हमा बुराई है? बंटवाए यहाँ? नहीं। देखा, जब बंटवा लिया तब लगाया, ना लगाया ना। बहुत ज्यादा जौन बा बोलता है। का बंटवा ले? देखी का कोई लेती। हम उखाड़ देबे का। कैसे उखाड़ देबे? ई पता ना ससुर, ई आज 50 साल होइ गया बगिया स्टे भय बाटे, हम 10 मनई साझा बाटे, ना बटत बा त हम का करी? आजा बाबा हमरे स्टे के रहन, अनेक समय से मुकदमा चलत बा, हमरो सब ऐसन बगिया रहे देई, का करे रहे देई? एकरे मतलब तू लगउबे? हम लगउबे है ये। अरे हम कहत बाटी हम लगावत हई, 10 जने के साझा बा तो से का बा? हमार हिस्सा जहाँ परे, उ ले ले अगला आई के। तो रुका, हम बला के लेके आवत हई। जा, जेका बलावे के बला ले। जा, बला के ले। जा, बला लावा। बढ़िया पर्यावरण वाला काम करत ही, तब सारन के गाँड़े जरत रहत। ये पटीदार सारे बहुत हरामी होत। ऐसा आज हम बाटब आम न खाइए हम के। बस सारे सोचत हैं कि यहाँ कुछ न लागे, ऐसे बंजरे परा रहा है। ऐसे कैसे गाड़ ली है हम तब जमीन में अपनी? अरे रोकन माने ना, चला देखी। कहो, कैसे पूछ के हमरे जमीनी में अमवा लगावत है? कैसे लगा लेबे? हैं? हमरे जमीनी में आम लगा लेबे तू? लगा है ये ले। लठिया ला मारा, धज जाओ जमीनी में ससुर, अब ज्यादा बोल गया। पेड़ ना लागे। जानता है, ये जमीनिया स्टे बाटे, जब लोग बटे ना, लागे ना, ना तहारा, ना हमारा। स्टे भवा ना? हाँ। जब तक एक निर्णय आ ना जाए, तब तक पेड़ ना लागे, कुछ ना लागे। समझा? अरे तो चाहे जहिया बटे, जहाँ हमार होए, हुआँ जाके तू ले ले हा। अच्छा? ई तो ना होए। चूतिया समझे हा? और ता कहूँ बीच में मिल गया तो? का करब हमरे सब? हुआँ रास्ता नहीं मिले। अपना तो किनारे लगाए हा, निकल ले बे। 50 साल होइ गया स्टे भए, हैं? पूरे बगिया में आज तक केहू एको पेड़ लगाइस? कुछ ना केहू करवाइस ना, तू बड़का लड़ौत बा, पेड़ लगवैया बा, पेड़ लगावत हा। अरे हम तो कहत बाटी ना, हमार जहाँ हिस्सा परे, हुआँ जाके ले ली हम, ना है। ले ले। जहाँ तहाँ हिस्सा पड़े, तू आपन जा खुद ले ले, यहाँ पेड़ न लागे तो न लागे, समझा? हाँ तो बहुत चतुर है, किनारे ली हैं। ना, ताकि पतली गली से निकल लें, और हम तो ये बीच में फंस जाई ससुर, ना रास्ता मिले ना रुस्ती। चाचा, पेड़ उखड़े ना, चाहे जो न करे के पड़े। हाँ, तो हइये बाटे। एक तई हम पहिले से लाठी ओठी लेके आ रहे। कैसे ना उखड़े बे? हैं? कैसे ना उखड़े? ये पा तुका पता साले स्टे है? अरे भाटा भरे का मारब जब धस जावे जमीनिया में। कैसे मार देबे, मार देबे, तोहार हिम्मत बाटे, पेड़ ना उखड़े। ये देखा पेड़ मुन को पेटवा में हलाई देबी। नहीं, एक मुन तो इतना गाड़ी में भकोस हो रोक लेंगे, जा। अभी ना पेड़ उखाड़। उखाड़ देते कैसे उखाड़ लेबे? पेड़ उखड़े। ए, बड़का नेता ना बन जा। पेड़ उखड़े। तोहार हिम्मत बाटे। ये यार, ये तो बहुत ज्यादा उखाड़ लिया। कैसे हमारा मोला उचारा? ना, जैसे अरे ना, तब हट, हट। ओए लठिया ठोक दे। मारा बे, लाया तो किनारे, किनारे चल तो। बिना काठ लहास गिरे ना, अब एक मामला सुलट ना होए। मारा बे, ला, पेटवा का तड़िया हेरा, ये ससुर का जो मारा, मारा तू। मार, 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 मार। मार दी? हाँ, मार, मार, मार। बिना लाश किनारे लागत बा। किनारे चल तो। हट जा, हट जा, हट जा, ना तो है लाग जाए। अरे ना। जा भाई लेके आओ तो। गाड़ी लेके आओ तो। डराई थोड़ो। Hi guys. Hi guys. तो भैया, हमरे सबके जो चैनल बा विनोद अवधी, ओमा इस समय बहुत अच्छा मेहनत करता ही हमरे सब है। और गांव के देसी तरीके से अवधी वीडियो बनावत ही अपने भाषा मा। हमरे गांव के लड़कियां हैं, सब बहुत सपोर्ट करत हैं, हमेशा साथे में रहत हैं लगभग, चाहे कैमरा के आगे चाहे कैमरा के पीछे। और शुभम बहुत बढ़िया कैमरा चलावत हैं, हमेशा कैमरा पकड़त वीडियो में आप सब देखत होइए इनका, बाकी और सबका जिनता है इनका दो जने का। तो भैया हरे सबसे हाथ जोड़ के निवेदन है, वीडियो अच्छा लागे तो शेयर करत जाया और चैनल का फॉलो कर लिया जाए ताकि सपोर्ट मिले। और कमेंट कमेंट जरूर करत जाए भैया। बिल्कुल, और कमेंट में जरूर बतावा आप सब कहाँ हमारा वीडियो देखत हा, ताकि हमका पता लागे कि कहाँ कहाँ तक हमारा वीडियो पहुँचत बा। और वीडियो में कौनो कमी हो तो कमेंट करके बतावत जाया। हाँ। बाकी आप सब स्वस्थ रहा, मस्त रहा।